इतना बढ़िया हौहरा बहात है। सरवा 2 बजे के बाद सरवा सन्न सन्न लुकवा बहात है। सारे कहिए भाई, ये घामे में निकले लायक बिल्कुल नाई है, नाहीं त कालरा पकड़ ले, होइ जा बीमार। ओ चुतरन तीन चार सुई ले आगे। कहूँ जा भैया राम सिंह ओलरा भाई से। सरवा कहीं कुछ समझ ना आते, का करी? कहो बाबू। का बेटवा? ई बतावा। का बा? ऐसे ओलरा रहबा फालतू में, गेहूं काटा जा हो, सब कटे ओटे कि बस ऐसे ओलरा जाबा तू? का करा? अरे तू बताया बेटवा। मैं किया तो के बोलता हूँ, उतने बात। बतावा ला सरवा, का जनी केकर गेहूं बान्हा है, कुल ए तेरी की, एक टाइम कुल भिड़ात है। अरे सारे देखा जाए, सारे बहरे निकर बन करब, नाहीं तो लूक लग जाए। एक बात बा, गर्मी का जनी के गाना निकाल दीन है, गुइया गुइया रे गुइया। आराम से भाई सुनत, समय पास हो जात है, कौनो टेंशन ना है, घामन से निकलब ना रच्चौ देरी। हे! अउए सारे उड़त हैं। कहो बाबू। का बेटवा? गेहूं काटा गया है, होई के बाटे। तू ओलरा है राजू, कम से कम 150 बनना ही बनाई लीन होते हैं। तो हूँ बेटवा, जवान आए, बुढ़ाई जाए, कहा ते है बन्हना बनाई ले। बन्हना बनावे का जरूरत है? काहे के? अरे राजू, बन्हना बनउबा, हाथे लाए गेहूं काटे के परे, पूरी शरीर खराब होइ जाए, समझा? दुबे लीन है मशीन, बड़की मशीन। कंपनी है? दुबे, राजू दुबे अपने। अरे बड़की मशीन। मशीन, ये गेहुआ काटे वाली ने? हाँ, हाँ, पूरा गांव देखत है, कटाए लिया बुझ आए। हाँ। आराम से बोलाए के उनका कटवा गया। 1 घंटा के अंदर अंदर दाना अंदर। का बाबू, तोहरे पास एक पैसा के बुद्धि ना आई, सही बात है, बुढ़ाई गया, दो लड़का के बाप हो गया, लेकिन तोहरे पास समझदारी वाली चीज एक पैसा के ना आई है। अरे राजू, हम कहा तही, हाथे ला गेहूं कट गया ना? हाँ। हाथे ला गेहूं कटवा कम से कम ना 10-15 दिन जाए, ठीक बा, 10-15 दिन जाए। और आजकल देखा था इतना तेज हौरा बहात है, ऑर्डर बॉर्डर आई जाए ना, पूरा मारे गेहूं सेहूं एंकरे खेते में, सोंकरे खेते में कह दे, हाँ, कुल उल्टा सीधा हो जाए। हमार बात माना, आराम से दुबे के मशीन बुलावा, आराम से के कटवाई दे, राजा के न्याय बारे में तेल लगा घूमा। नहीं, ये काम न होए बाबू। का मतलब है राजू, इतना पैसा बर्बाद हो जाए, तू विश्वास कर, अगर जोड़े लगबा ना, हाँ। बन्हना बनवनी, कम से कम हमार 300 रुपये हो जाए। तू 300 रुपये लेबा घरे के मनई? अरे भैया, घरे के मनई यही तो पैसा न ले, गो अंगुरी मोका डाल सारे दिन बैठा बन्हना, ओकरे बाद मनई करबा, 350 रुपये दिहाड़ी चलत है, ठीक बा? 10-10 मनई लगी खेतवा में, 4 बीघा खेत है। घरे कुल काम करता, अगर हम अपन हिसाब जोड़ी, तब का करबे? अरे भैया, हमार बतिये तू समझत नाई यहाँ। अब वही जौन है, 10 मनई करबा, 10 दिन काट देंगे, 7-8 हजार रुपये तो ऐसे नहीं हो जाए। फिर दवाई द्या, भूसक धोवनी द्या, कुल मिला के 15-15 हजार रुपये खर्चा हो जाएगी, जान ला। नहीं, अगर मशीन से कटौबे, तो अब की जाए? घर पलास्तर न होइ पाए, बताई बात साफ तोका। अरे बेटवा, मशीनिये लाए कटवाई ले, आराम से दाना अंदर आ जाए, चुम्मा के ना ओका बेच के घर पलास्तर करवावा। देखा बाबू, पहले मुटल तो बताई है, पहले मऊ बैठे खड़े खड़े थक बाटी। अगर हाथे से कटौबे, हाँ। मनई से, हाँ। तो घर पलास्तर पहली नंबर हो जाए। यह बिनु जवन भूसा आए, कम से कम मैं कुछ तो 1500 रुपये क्विंटल के जाए। हाँ। अगर 5 क्विंटल भूसा निकल जाए, कै रुपये भाई? हाँ। कै रुपये भाई? कै रुपये भाई? हम खुद ही नहीं जान, कैसे बताई तोका? 7500 रुपये होए। तो होई गई, कम से कम 10 बोरी सीमेंट आई जाए। अरे, इतना दिमाग जिन लगावा, हाँ? अब वही हाथे लाए कटबा, कम से कम 15 दिन गेहूं कटबा, ओकरे बाद कम से कम 10 दिन बोझ बनबा, हाँ? अप्रैल जवन है, पूरा अप्रैलो बीत जाए, तो ओका गेहूं दावे में, ठीक है? और तब तक इतना एवड़ा बेवड़ा है, कौनो बीड़ी सीड़ी पी के बहाई दे, सब सत्यानाश। दनवा उनाए घरे, भूसक बातें छोड़ा। ऐसे बहाई नहीं बतावत है। ए, राजू, आजकल आग लग जाता है यार, तू बात हमार नहीं समझे तो देखा था कितना तेरे हगुरा बाहर बाटे। कुछ नहीं बतावत है, तो और यार। जा हुई अपन काटा, हाँ, हाथे होते ला गेहूं न कटे, तोका सही बतावत है ही। कटे, हम कट थोड़ी चल बतावत है। पैसवा राजू कहाँ होई पाए उतना? अरे बाबू, पैसवा बिनु तू काहे टेंशन लीने है? गेहुआ कटे। कै रुपये रखे हैं? पैसे 1 रुपये ना रखे ही, बताई बात साफ तोका हम। तब कैसे कटे? दीदी और जीजा काटे। अरे राजू, दीदी जीजा कितना काट लेंगे? अहीं कटवाही साथे रही अपने सबे, हम तू कटवाऊ, वो कटवाही। मतलब कुल मिलाए के दीदी खेत ना आई है, दीदी ने कटही। समझत ना या बाबू, तू हमार बात समझत ना या, एक पैसा तू ना समझत हमार बात। अरे हम कुल समझत ही, दीदी जीजा अगर बोलउबा ना, हाँ। ओकर जौन बुढ़वा ना आई है, हाँ। तू तो महा रद्दी है। हाँ, कंजूस ना, अबे तू ना जनबा, कंजूस नंबर एक का है, बतावत है कहानी। 25,000 रुपये जौन है, जब बिटिया के बियाह के है, तुरंते ले ले है। कुछ नाई बाबू, हम तू चल के ना दीदी जीजा के हियाँ बहकाउब उनके बाबू के, दीदी जीजा के, कि देखा फालतू भाई अटक मारा जिन घामे में, जो मार के मशीन बलवाए कटवाए लिया, फुर्सत ला, मूड़े में तेल लगाए घूमा। ओकरे बाद जब वो कटवाए लेही आपन, तो खाली हो जाही। दो तीन दिन के बाद फोन लगाए के बताए होए कि दीदी जीजा, चला आवा गेहूं कटवाए ले हमार, इतनी तेज हौहरा बहात है कि बीड़ी सीड़ी फिक बहाए देही तो होई जाए लफड़ा। अरे कटवाए लेही जो मार गत्ते से, बात समझा बाबू हमार तू, बहुत दूर तक सोचा। सही कहत है, तब का करी? चला पहले उनसे बहकावा ले। अरे राजू, चला, चला, हम जान दे, ओकर बुढ़वा बहके ना जल्दी, ओकर ज्यादा तेल लगावे के पड़े, हमें कुल पता है यार, समधी समधी यही। चला, चला लगावा, हमहू जितना लगावत बने, हमहू लगाउब भाई। और का? चला। आवा।